नींद लग रही है, लेकिन क्या करें, इतना काम है, इतना सारा काम, इतना काम करना है हम लोगों को। मेरा भाई बैठा है गाइस। भैया, हम लोग डिब्बा बना रहे हैं मिठैया का यार, देखेंगे। बहुत रात हो गइल बा भैया, 12 बज चुका है, अबे हमरे घरे खाना ही ना बना। सोचा, मुँह झुराए जाता है खाए बिना भैया, हमरे बहनियो झुराए जाता है। ये मारत मारत हालत डाउन हो जाती है हमरे सब। भैया का का करी, मेहनत ना करब तो कैसे खावा चले? इहो बतिया बच्ची कहू, मेहनत न करा जे त का खावा जी अपने का। नून रोटी खाए के ताए जिन, हाँ, सही कहत यार। का करबा, डिब्बा। ढक्कन या पागल। हाँ, डिब्बवा तो यह बा है, लाइन लगा है। मार लो। कै सौ, कितना मारे का? कै सौ मारे? 500 मारे का काटी, 500। 12 बज गया भैया, अबे लागत है कुछ बना के ना है, आटा साने जाती हैं। लागत है अपने सब कहीं झुरवाए लेंगे, काटी माराए माराए ना, अपने सब कहीं। भूख ना लागे तोरे? लाग गया, लेकिन संतोष करते ही का करी, संतोष करा। संतोष के फल मीठा होत भैया, जितने देर करा उतने, का कहा जाता है? हाँ? सबर करे के चाही, सबर के फल मीठा हो। हाँ भैया, आपके अंदर जितना सबर रहेगा उतना मीठा रहे, लेकिन आज के ज़माना में भैया न संतोष करो न धैर्य रखो, अपना काम खुद करते रहो, किसी का इंतज़ार मत करो, काम करते रहो, किसी न दिन सक्सेस होगे। जैसे हम लोग दिन रात कर रहे हैं काम, पैसे के लिए कर रहे हैं, कोई एक रोजी रोटी के लिए सब काम करते हैं भैया, वो सीटी मार दिया है। दाल चुरतिया है भैया। हाँ। अंधेरा बहुत ज्यादा है, पंखा लागा है, हम सब जुटा है, अपन काम करते हैं। आँख वाँख धुंधली होइ गया भैया। चढ़ा दिया है कि ये जैसे दारू पिया। चला भैया, आपका ही बात में हम नेक्स्ट वीडियो में मिलते हैं भाई साहब।